मने तोर महतरिया जान पाई तो हमार एक्को इज्जतिया बाकी लगाई? तोका भगवती माई लूट के लई गई जंगाई। बड़की अम्मा, तू गरियावत हिउ, नीक तनिकौ नाई लागत है कि तनिकौ नीक लागे। हम देखेन तू पुरनिया होई गइउ, त यही के नाते हम फुलगनवा से बियाह कई लिहन, तो कवन इन्हें गलती किहन? और काहे गरियावत हिउ? कम से कम खाना बनाए के दी, गोड़ हाथ डबोटी, तो कौनो गलत है? या दहिजरी पुतवा, तोका भगवती माई हेंगाए के लइके जाए, इन्हें गलत नाई है तो कहूँ सही है? तोर महतरिया जान पाई तो बिहाने चार ठो पुलिस लाई के दुअरवा खड़ियाई हमरे, तो बताओ मने यह गौवा इलाकवा में हमार नकुनवा कट जाई कि बची? अब तई रे चुरकहिया, तोरे दीदम डर नाई लागे, इज्जत का खबर नाई है तोका? मने यह कलुआ मिला रहा, और केउ नाई मिला रहा तोका? हाँ? ओकर महतरिया जान पाई तो यही थाना पुलिस मुकदमा रिपोर्ट सब कुछ हुई, तो तै देखबे कि तोर महतरिया जाई जेलिया में बैठी। ई तै काव किहे से? बड़की अम्मा, हम जानत रहन कि कल्लू ऐसे करिहैं, लेकिन हम कहेन कि बियाहवा कइ लिया तो सुधर जइहैं। अम्मा हमार कहती कि दूसरे जगह तोहार बियाह कराइब, कलुआ से नाई बियाह कराइब। उ कलुआ करियठा है एकदम जैसे कोयला, यही के नाते अम्मा हमार दूरे भागत रही, तो हम कल्लू बिना नाई रह पाइत बड़की अम्मा, यही के नाते हम भाग के सदिया किहन है अम्मा। बड़की अम्मा, जब से तू हम्मे समझाए दिहू है, तब से हम फुलगनवा के लगे फोन नाई लगाएन है कि फोन लगाए दी, लेकिन हमार जियरा नाई लागत रहा कि जियरा लाग जाए, यही के नाते हम भाग के फुलगनवा से सदिया कई लिहन बड़की अम्मा, तो अपने घर में हम्मन के रहाई दियो। अरे बाप रे बाप, मने गाँव जवार के सभे सुनिहैं चार जन, तब काउ कहिहैं कि हो देखो, मोटकी राखे रही दखिनाही के बेटउआ के, तो भाग के गवा बियाह कइ लिहिस है फुलगनवा से, तब हम गउँवा जवरवा में कवन जवाब दियबै बाबू? हैं? जाओ अपने घरे, ठीक है? हमरे घरा ना रहा, नहीं तो तोहार महतरिया बहुत टेढ़ है भैया, लाई के पुलिस खड़ियाई देई हमरा मोहरावा पे। देखो बच्चा कल्लू, रोवाओ ना, ठीक है? यही रहो और काव कही हम, लेकिन गउँवा भरन तो हल्ला मचा हुई। अब हम ऐसे ज्यादा काव तोहरन के कह पाइब, हम घरा महकी बहरवा मुँहा निकार पाइब? अब तो कर ये जुल्फैया इतना ना इज्जती खबर रहा, आय? बापे महतारी के मोछ नीचे कई दिहे, सात तरह के खन कई तोप दिहे ही से। हेलो जीजी। हाँ, हाँ, बताओ ललिका बहिनी, बताओ कैसे याद किहू? अरे जीजी, कुछ जान पायू है कि नाई जान पायू है दादा, पूरे गउँवा भरे में रीझत है, जैसे चाउर चुरे वही नियर के रीझत है। अरे का भवा? हाँ? कवन चीज तोहरे पचन सुन लिहिउ है? अरे जीजी, तू जान नाई पायू है, कलुआ फुलगेनवा के लइके भाग गए हा। अरे वह छेदी काका के दुआरवा पंचायत हुअत है, टिकाहे बाबा के दुआरवा पंचायत हुअत है, मछाड़े काका के दुआरवा पंचायत हुअत है, जहाँ तक अब पुलिसवा आई के पहुँची। बाप रे बाप, जमाना बहुत बियर चलइ लागे है दादा। अरे जीजी, हमरे हर के मेहरारू हिनी कि वो पैदल नाई चले के सोचत हिनी, कि पैदल चले के सोच लियाई। यहाँ से जइहैं, तब मोटरसाइकिल बैठ के, लिपस्टिक, काजर, लाली, बिंदी लगाई के, अब वहाँ से अइहैं, तो आरी बगल चार जने लाग रही हैं। नैन मटक्का करत, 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 करत 2 घंटा लगाई दिहैं वहीं मा। अच्छा ठीक है, रखो, इहै कुल तू पता करत है, और कुछ नहीं पता करत है। अरे कहाँ हो, हो फलाने? हियाँ आवो, देखो काउ किहिस ही झिनकुआ। अरे झिनकुआ, ई तै काउ किहे हस? अरे बड़के बप्पा, तोहरे देखातै नाई है, बियाह किहा हन, और काउ? मरे दे सामी, कम से कम दिन ठिकाना धरवाए हुअतौ, बियाहे के मुहूर्त निकरवाए हुअतौ, चार जने बराती बन के जावा जात, दुई टेम खाना खावा जात, कुछ रिस्यौनी मिलत, और तू गयो वैसे बियाह कइ लिहो। अच्छा चलो, कौनो बात नाई है, आज तो बियाह कई लिहा हो, नवा नवा बियाह किहा हो, बहुत बढ़िया है, लेकिन पुरान होई जइहैं तो उहे हमरे वाली हाल हुई। जैसे हम्मै चार चप्पल यहरी से मारत ही मोटकी भैंसिया, वैसे तुहका फुलगेनवा मारी ससुरऊ, जौन तू सबसे बगैर पूछे बियाह कई लिहे हौ। अरे बड़के बप्पा, का करी, तू जनतई नाई हौ। हम फुलगेनवा बगैर रही नाई पावत रहेन, तब हम कहेन जाई भगाई के लई आई, तन्हे कवन गलती किहन है? आय, ऐसे तुहू करत रहेउ का पहिले? जवन मेर के लड़िकवा के समझावत हौ, ई नाई कहे कि दुई हाथ मार के ओकरे बाद समझाई के लई जाई, ओकरे घरे कई आई, तो यही मेर के लड़िकवा के समझावत हौ, हैं? एकरे माने तुहू ऐसे ही करत रहेउ। बिहाने जब दखिनहिया उ लइके आई पुलिस मुहरवा पे, तब यही जवाब देबउ तू, हैं? बताओ हम्मै तनिक, यही जवाब देबउ नहीं कि अगवा हम ऐसे करत हन, वैसे लड़िकवा के सिखाई दिहन है। दूसरे के लड़िका के यही मेर के सिखैबो, तो के आपन लड़िका तुहरे लगे भेजी? अच्छा हे मटका हटाओ, लड़के हुए बियाह कई लिहिन, तब उन्हें घर से निकारी देबो तो का हुई? अब कुछु ना करो, जाए दियो, घरा में दुनो जना के अपन बनावे खियावे, रहिहैं आराम से, झगड़ा बवाल ना करिहैं, और काव। अब बिहाने पुलिस लइके अइहैं, तब हम पुलिस से बतुआई लियबै, और एसे ज्यादा काव कहि पाइबे।